देखा भैया, लड़का एकदम स्वस्थ बा, एकदम लेटा बा, मस्त एकदम मनमनाए के हंसता। बस एके भैया रात के खोद के जगाया ने। अरे नहीं, नहीं डॉक्टर साहब, टेक्नोलॉजी इतना बढ़ गई डॉक्टर साहब, बतावा सब पता चल जाते। अरे हमरे पास तो इहो टेक्नोलॉजी बा। का? अगर तू 20,000 रुपया खर्चा करे, तो हम इहो बताई देई कि लड़का के के पढ़ा बा। अरे नहीं डॉक्टर साहब, जाए देता, फालतू पैसा जाई ना, भले बा। ए डॉक्टर साहब, हम 30,000 देती, तू बतावा। हाँ? हम 30,000 देती, तू बतावा लड़का के के पढ़ा बा, ला। अरे जाए देता, पैसा फालतू चला जाई ना। अरे डॉक्टर साहब, तू ले, बतावा। हाँ, देखा। कैसे पढ़ा बा? भैया, लड़का पड़ोसी पढ़ा। ए डॉक्टर साहब, गलत जिन बोला राजू, हमार मेहरारू पड़ोसी के यहाँ कब्बो ना गया आज तक। अरे तोहार मेहरारू पड़ोसी के यहाँ ना जाए, ई कौन गारंटी बा कि पड़ोसी तोहरे मेहरारू घरे ना आवे? का रे, ऐसे मुंह काला करइबे? ए भैया, झगड़ा बाद में करा, चला पहले ए, मर्दवा सामी, तू चुप रहा। हाँ? ए डॉक्टर साहब, हम ई लड़का चाहबे न करे। तू मेहरारुआ रखा मर्दवा, हमसे कुछ ना पूछा, तू मेहरारुआ रखा। अरे यार, हमरे पास बा है भैया। अरे, हमें चाहबे न करे। हमार पैसवा यार। दहिजरू के नाती, तू डॉक्टर है कि घर में झगड़ा लड़ावत है?